अब होइ गएन अकेल, चाहे जौन मेर मेर के बनाई खाई। एकमा जब तक रहेन तब तक सुख के अनाज कहियो खाए के मिला नाई। सुगर है हमरे, जानत रही दूनो मिली, लेकिन कहियो नाई कहा कि लाव करैलो कहियो बनाई देई। जौन हमें नाई खाए के रहा, उन्हें दूनो मिली के नीक लागे उहे बनावे। देखत हो भैया, करैलो खरीद लाएन, एक ठो कोहड़ो लइ आएन, और चटनी कत्ती कुल लइ आएन, धनिया वनिया। अब तो मेर मेर के चटर पटर जौन मना कही जौन बनाई लिया, अब तनिके भर बनावे के रही। का करी, बाँट लिहन तबो पछताइत है। ई भतार काटी बुढ़िया टुढ़िया हमरे जीव के बवाल होइ गई। तनी भर ढेर हिस्सा का लिहन, बूढ़ो टूढ़ो होइ गई आफत जीव के। अकेल रही तो चाहे जौन नून भात बनाई ली, चाहे चटनी भात बनाई ली। अब बुढ़िया टुढ़िया खाई नाई कि चाहे जौन लबर थबर बना के दे दो खाई लिए। हम बिना नहाए बनाई देबो तो खाई। हम बटबो किहन तो हमार पटरी बैठा नाई बाटे के। हिस्सा ढेर लिए के मारे बूढ़ा के अपनी ओर कइ लिहन। तो उहे हाल है जौन पहिले एक में रहन, जौन हाल रहा उहे हाल अबहियो है। हम मोटकी का देखो, अकेले है, करैला लाग धइली है सा, कोहड़ा लाग धइली है सा, चटनी पीसे का तिकुल धइली है सा, धनिया पाता वाता। अब चाहे जौन चीज अकेले बनावे खाए। अब दखिनहिया मटर वटर लाग धरे ही, छौके खरती देखत हो, उतना कुल दाना निकोल के धरे ही। हमार तो कहियो नसीबे नाई होत है कि मटर वटर छौक ली थोरे। हम का करी, हमरे मटर खाली है, अगुआ भी आलू हइये नाई है कठू। साग लाग धरे हैं, तहू में आलू छोड़े के चाही। अब हम कौन चीज बनाई? धनियो पतौ नाई हमरे, चार ठू कि लाव चटनिये पीस लियई, सब्जी उब्जी ना बनाई आज। ललकी के धनिया पाता है, बड़की जिज्जू के है, लेकिन का करी, अब कैसे मानी? अब कहिया भतार काटो बाँट लियो जैसे तोहरे घटी गए। चाहे जौन हो भैया बहिनी लोग, बाँटे तो मजा रहते है। अकेले रहो, जौन मन कहे जौन बनाओ खाओ, जहाँ मना कहे जहाँ आओ जाओ। जो ललकी तनी भर यार वहाँ डोलती तो धनिया पतवा चोराई ली तो चटनी पीस लियई। दलिया भतवा बनौते हैं, सब्जी उब्जी ना बनाइत। लेकिन भतार काटी बैठी ही थाला गाड़े, डोलते नहीं वहाँ से। बुढ़ियो टुढ़ियो कान कहाँ है, ई नाई बोलाई लेती कि तनी बजाई जात तो हम चोराई ली थाली से। अरे बड़की अम्मा, आज तू खाना बनावत ही? हम तोहरे ही खाब आज। चला जात हो यहाँ से, करत हो कि नाई चला जात हो तू? अबहीं तक बड़की अम्मा बेकार है, अब नीक होई गई। जाओ अपने महतारी में खाओ, हमरे इतना अधिकार नाई है। अलिया वो चाय पियाई दे रहे हैं सुबेर में, इसी अड़ी बेसी अड़ी सुनावत रही तोर महतारी। अरे बड़की अम्मा, तू बहुत नीक बनावत ही खानवा। हमार अम्मा उतना नीक नाई बनाए पावत ही, हम तोहरे ही खाब आज। तोर महतारी नीक है तो काहे नहीं खनवा नीक बनावत ही रे? चला जात हो यहाँ से कि नाई चला जात हो तू? दे नाई सकी थे कल्लू तुम्हें हम, चाहे दिना भर खड़ा रहो यहीं। रे दहिजरुक पुतऊ, दलिद्दरऊ, भिखमंगऊ, घर खाना नाई है, तू जरा हो गए हो मांगे खाना। चला नाई उठा पटक दे, मर मुराई जाबो ही लागे तुहे। जा जा करेठो, भाग यहाँ से जल्दी जा। भतार काटो, जैसे हम जरी हन खियावे खरती, इतना टाइट बोलत ही। जा हम ना आई, घर हूँ ना आई, जाई थे भाग जाब खेले। जा जा दहिजर पूत जा, जा। और चला जात हो, अगर जब पकड़ पाएन तो इतना मार मारबी। जाई थे बड़की बगिया में भाग जाब, वहीं कुल लड़के मैच खेलत हिन। आइब नाई संझा भर घरे। जा जा चिल्लुआ ना हमें। ये करक नाई पावत रही तीनों जनी, एक में रही तब। सोझे दुआरी चूल्हा बार बार बैठी हो तीनों जनी। अब केउ नात बात आ जाए देख ली तो काव कही? कहूँ एक ठो खटिया बिछावे जगह ही ना है के बिछाई दियो। सोझे दुआरी ना बारी चूल्हा, तब कहाँ बारी? एक एक ठो कोठरी दे दियो है, ओमा सूतब बैठब सब सामान धरब कि चूल्हा बारब? जेका दिया है उ भीतर घर कैसे नाई पूछती का करे सोझे दुआरिया चूल्हा बार के बैठी है? जब हमन का एक एक ठो कोठरी मिला है, है तो कहाँ हमरे चूल्हा बारब? ऐसो वही ओर कई दियो है, ई नाई कही लागे ऐसो दे दिए चाहे जहाँ रह के बनाई ली है। काहे मोटको, बाटे खती तो बहुत जल्दी रहा, तो खरीद नाई लेती गैसवा। ला पैसवा दे दियो, खरीद लियाई। लाओ अच्छा, चाय वाय हो गए हुए तो लाओ पी। यहाँ का आई बैठी है हमरे चूल्हा का गवा, जाती ना अपने चूल्हा का गवा, पियो चाय पानी। हिस्सवा दिया के रहा तो उन्हें फाजिल दियत रही, हमरन का कमाई दियो है, तब का हमरन के लगा आई चाय पिए। ठीक कहा थी, बूढ़ा टूढ़ा बड़ी होशियार ही। बाटे लगी है तो कुल चीज इतना ठोस चीज रहा तो ललका का दे दी है। भतार काटो लोग, जहाँ हमार मन कही जहाँ खा पियब, निकाल के खाई लियब। कहाँ से ला लाए बनावत ही कुल चीजिया? ई घर ही में कि हमरे होता हुआ अंजा? कहाँ से लेके आई तीनों जनी? वही बार खाए पिए लगती बूढ़ा तो ठीक रहत, हम फुर्सत पाई जाई। जे चाकू उठाए लाई, आलू ये काट लिए, आलू गोभी बनाई ली सब्जी। ललकी तो चली गई, अब धनिया चुराई ले। लेकिन बुढ़िया टुढ़िया आके बैठ गई है गवा। मोटकी लाओ रे, तोरे होई गया चहिया? हम बनाए और पी लिहन कब्बे नाई, अकेले हम बनावे पिए के रहा। ठीक है भतार काटो लोग, तो अकेले अकेले बनाओ खाओ। अब त्योहार के ना हम पूछो कि आओ अम्मा खाई लियो। जाई तो भैंस लगावे, अब दूधे कत्ती गिलास लोटा ले ले आयु ना को जनी। अब कुल लगाए के अब पी ली था, रह जाए वैसे, काली चाय पियो रोज तीनों जनी। जा जा कुल पी लियो तू, खरीद के खाई लियो दूध हम। बड़ी मटकावत हो, खरीद के खाई लिया भाई। खरीदबो 2 दिन तो पता चली, आधा पानी आधा दूध पीबो। ई हाथ पिरात है, सोझात नाई है, लेकिन अक्को जनी किनारे नाई जाती कि ला भैंसिया लगाई ले। तीनों जनी खूब भैंसिया वहीं से दूध लिया भाई, जौन पी पाई जौन पियो, नहीं और होटल में दे दिया। खाओ खरीद खरीद सब जनी, देखो कितना खरीदत हो। अब धनिया पतोला चुराई ले, गोभी एक तरह धई दिया ना, देखा तो नाई है पूरा। कहाँ जात हो अम्मा? अब होई गया दलिया भतवा, ये जाई थे सब्जिया छौके। आओ खाई लियो, अब कहाँ जात हो? चलो छौको सब्जिया, भैंसिया लगाई दे तब आई। भैंसिया लगावत हूँ, कलुआ खत्ती धई दियो एक लोटा दूध कच्चा, ढिकल का नाई खाता कलुआ। लाग दुई का धई दी था, ले जाओ ढीक के घरे, और चाहे कुल पी लियो कच्चे। का कही चक्कू नाई पायन कैसे काटी अलुइया। दलिया बनायन हन, लाओ चटनी पीस ली धनिया पतवा का, और सजोक सब्जिया बनाई लियो। अब वही धनिया पतवा हमार कहाँ चला गए, ई धरे रहे ना वही। अलगे करे खाए लागन, तबो भतरा काटिन पिंड नाई छोड़त ही, लपटियान रहत ही। एक में रहन तब तो खइहैं सबे रहा, अलगे होई गयन तबो नाई सुख है। कौनो समनवा धई दे, यह दुनिया तो सुबेरवा नाई मिलत है। अबहीं तक नाई डाका परत रहे गौंवा वाले, अब गौंवा वाले डाका परे लागे। अबहीं ही धनिया पतवा धरते हैं और घर में जाते भरे महिया हेराई गवा। का जानी कौन पूत काटी भतार काटी उठाए लेगे धनिया पतवा। कौनो कोई कम परत रहा होई चटनी उटनी पीसे खातिर, लइके चली गई होई। अब एक बात जान लियो ललका, जौन कही जौन कही, अब जबान हुमासी भर ना। ये देखत ही चटनिया पीसे खातिर पतवा धरे हैं, वही सक्का में तू हमें गरियावत हियो। का करे हम तुहे जाई गरियावे, जे लइ गई होई तेका गरियाई था। मने थरिया में देखत ही जितना धनिया रहा उतना धनिया बा, चोरा के लाए होई तो कहाँ चला गई होत? लड़ लिए दे दोनों जनी का, चुराए तो हम हैं। का जानी कौन भतार काटी चोराए लइ गए, कौन पता के लइ गए, जब देखे ना अखिया से। देखे होई कहीं पकड़ के झोटवा, चार दाई उपछी तो ऐसे मनई होइ जाती। दखिनहिया तो नहीं चोराइस, ओकर धनिया के पाता रहा नहीं, का देखात है गोभिया के तरह धरे ही। मैं लागत है कि जैसे उगई हो है, तैसे ही चोरा के धइली से। एका ना जनिए भतार काटो लोग, कौन ब्योंत कइके कैसे लाग धरे हैं, अइहे चोरा के लइके चल दी हैं। ये जबान चटर पटर करत है चटनी खाए करती, तब वो बैठाए ना लिए। हम नहीं जानी पाई था, अबहीं तक गाँव गही केउ नहीं कुछ छुअत रहा, अब कैसे चोराए लइ गए आज? तब का बड़की दीदी नहीं चोराई तो तू का जानत ही हम चोराए हैं? हम्मे तू गरियावत ही सक्का से, जे चोराए होई तेही चिढ़ी, हम तो केहू के नहीं कही थे कि के चोराए है। ये तोहरे दुई जनी है, तो और के आई गाँव वाले चोरावे आई हैं? और तू नहीं, चली आओ, सब्जी हमरन के हेर लियो, कि धनिया पत्ता चोराए हैं हमरे। का होई दादा, चोरा के धरे हैं हम, बड़की दीदी कहती हैं सब्जी हम हेर लियो। का करे हम जाई केहू के सब्जी उब्जी चेक करे, जब नहीं विश्वास है, हमरे दोनों जनी पे शक है, तो आओ देख लियो। उतना धनिया खत्ती हम नहीं जाब केहू नंगा झोरी लिए, जे चोराए होई तही आपन ईमान धर्म जाने। इतना संतोखा है तो का करे गरियावत ही तब से? काहे ना गरियाई हम? आज के धनिया के पत्ता चोराई लिए ने, कहियो का कौनो हम सामान धरे रही वैसन तो हमार के चोराई ले तो हम का करब? नहीं, नहीं, तू गरियावो, तू बलिस्टर है, ये ही गरियावो, तू जितना गरियाए पावो। दादा तोहरे चलते तीन तीन चूल्हा बरे लाग सोझे दुआरी, तू कम कलाकार है हो। दोपहर होई गए, बूढ़ा बूढ़ा भी खाना नहीं पाई। एक में रही जो पाए नहीं जात रही 7 बजे, तो जो नौटंकी करत रही कि गाँव में केउ नहीं करी।